ए सुंदराम, सुंदराम, अरे का रे भोसड़ी, पढ़े के चलबे का? ये चार कोलरा है, पढ़े के चलबे? अरे तीन दाईं बोला, दू दाईं बोला तो ना सुनवा तो बस इज्जत से पढ़ाई कीजिए तो। ए सीएम, सीएमवा, ए सीएमवा, अरे अउबे रे भोसड़ी वाले, पढ़ाई कीजिए, गाड़ी चार कोलरा है। पियावत रही का तोर मम्मी? हमें लागत पियावत रही तोर मम्मी। ये देखा ना, हमरे दादी कहे रही कि पहिले पहिले कतौ कौनो काम किहा तो देवी माई पूजा कइले। राम सिंगार के दुआरे के शीतला माता जी के मंदिर में वही पूजा करे, जाना? तो हमें लियाए चला, यही सोटिए रख दे, पहिले पकड़ के लियाए चला। एकदम सही से लिया चला, देखा तो गड्ढा उड्ढा में ढकेलत जा भाई, चार गो डगरवा मार फैले दे दे तुझे। अरे हर आवा हल्का। यार, यार, यार। यार, मोर पूजा कइले। छोड़बा दुनु जने? हाँ। वो बात है। ये मंदिरवा बड़ा हैवी बनवा है राम सिंगारे का हो। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन वरण विराज। कहाँ है ये चाचा? हाँ। ए, ये मंदिर। तो राजू, एक ओरी हमें कह दिए, वो जो होता तो और चला ले चला, जौनी वो मंदिर में पकड़ दिए, पकड़ पा। देखा? पता चाप जी ले जा हमें। पूजा कर। मंदिर का। जय देवी माई, जय देवी माई, जय अम्बे माँ। बढ़िया पढ़ाई लिखाई हो, जौने हम पढ़े लिखे अच्छा से अच्छा कलेक्टर है जनी। जय माता दी। अब चला स्कूल में लिया चला हमें। ना है पहले, अब भाई मैडम जी आए हैं कि नहीं आए? चला स्कूल में तब देख जाए। यार सीएम, इतना दिन मुलाकात भय भय, हाँ। रच के तो हम सब गले मिल लेई, जाने? तब हमसे, अरे सीएम, पहिलवा तो राजू तो साथ रहा के तोरे कहाँ? ये है। पहिले बतावे चेहरा डगरिया में छोड़ देबे, ऐसे लखा था, मैडम जी का मैडम? मैडम जी, मैडम जी मिल रही का है? हाँ? अब का हो? पहुँच गए स्कूल वाले से? कौन और बा? अरे, ये है, पैसा है, क्या उतना? मैडम जी नमस्ते। मैडम जी नमस्ते। मैडम जी नमस्ते। इतने बैठ, आप लोग अंदर बैठ जाए। वो चल रहा है, तो करवा था, चापा। ये, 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 ये। अरे, मैडम जी, इनकरे माई के लिया जाए, पढ़ा दिए ना होते। साइडवा मार के गिरे जाते यार। अरे! चापा में सोई जा। पढ़ाई आया है कि? No, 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 no. उल्टा पहले यार, आज साइडवा। अरे, पता नहीं। अरे राजू, का भाई? ये तो हमें लागत है, ले आई है। ला सीधे करे का। सीधे करे भाग के। राजू, वही खुटिये में माई झोलवा टांग दे रहे, लागत तू दूसर कुछ ले चला आए का? अरे, ई तो जवन मेहरारू को लहाना मिले ना, उ है, अरे, तो भौजी के सिंगार दनिये लेता है का? और एमे लाल देखा, कुछ निकारा दिन आज भौजी हमें गरियउबो करे। पाउडर आ बा। आह, कहाँ बा पाउडरवा? शीशे पर रख के यार, अरे यार, कुछ निकारा जिन यार, एमे से। खाली जाई यार। कहाँ बा शीशवा? दे दे, दे भाई, ना दे। तो अब राजू, ले जा भैया, भौजी धइक रेले हमें, हमार सामान हेरवाए दिहे, का छुबो तहत गए। अब लक ना बतावत गए, एक शर्ट उल्टा पहिरे रहे। चला, पहले हाजिरी ले, हाजिरी बुलाए। भूमि बैठाए दिहे का? हाँ, महू लागत है। हमरे माई कहे, "भैया ले जा बोरा, बिसाई लिहे।" तो एक है, ई साया है। साया है? इनका आवाज, इनका आवाज, इनका आवाज सही हो जाए। लागी कैसन गुलगुल बा ना? ए, हाँ। साया है, लेकिन देखा गुलगुल बा। राजू माई का डरवा बोरा टांगे बचवा, वही बोरवा ले जाए, हम तो कहीं बोरा ही टांगत है राजू, तू भौजी के सायवा कैसे चला है सर? देखा था मैडम जी, साया लेके आए ना और सिंगारदानी लेके आए, पढ़ाई। ये अंधा है ना, इसे दिखाई नहीं देता। का हल्ला करत बाटा, हम चुराए देत बाटे। ये हमार बहन, अब पढ़ाई की ना देखा, आठ तेरी। कहाँ बा? काहे के हमार कुल तू सब छुअत हट गया? जमने की चीज के लिए आया है। इहाँ कलम धरी रहे यार। निकाल लेत गया कलमिया का। नहीं देखा हमें मोए। अरे तो बाबू से चल के बता दे, बाबू हमार कलम निकाल के सब ले लिहे, तो बाबू जान लिहे के राहो न देंगे गाँव से। कलमिया भी के जान लिहे के। नहीं यार, हम चोर ही। हे, ई चोर है। ये चोरा देख। हाजिरी है, बंद कर, हाजिरी। लगा ले चल तो। चलो, सब लोग अपना अपना अटेंडेंस बोलो। हाँ, चला, मैडम जी, बोला। सुंदरा। हाँ, मैडम जी, एकदम प्रेजेंट है। ये क्या है? ये क्या है? अरे मैडम जी, बोला तो है, हाँ, प्रेजेंट है। प्रेजेंट है? तब का बोल जाए? ऐसे बोला जाता है? तब? Yes ma'am. Yes ma'am. हाँ, ऐसे बोला जाता है। यस मैम, परफेक्ट बाटी। क्या बोले? अरे मैडम जी, प्रेजेंट बाटी, प्रेजेंट। आप लोगों को बोलना भी नहीं आता। भोलू। Yes ma'am. Shreya. Yes ma'am. हो गया अटेंडेंस। मैं हमार ना लिहू। तुम्हारा नाम ही नहीं लिखा गया अभी। हमार नउवे टेढ़ ओढ़ बाटे, नाते लागत हमार ना लेत हऊ का? तोहार नउवे ना अबे लिखावा बा। हमार नउवे मैडम जी लिख ले, हमार नाम है लल्लू। लिख ले। हाँ, हमारो लेवा का नहीं। नहीं तो एक लिही ना। बहुत टाइम कम है, आज तुम लोगों को होमवर्क देती हूँ। हाँ, बोला मैडम जी। लिखो, इंग्लिश में करके आना है। जर्मन टेंस, चलिए। मैं तुमसे प्यार करती हूँ। यस मैडम, हमसे कितना प्यार करत है मैडम जी? और प्यार करत है साइगर के। हमने कहा है होमवर्क लिखने को। और हम कहे, "मैडम जी, हमसे कहा थे प्यार करी, तब ही ना हमार ना वो बुलाए रहे, हम सोचे हम ही से कहा थे प्यार करी।" समझ में नहीं आता एक बार में। जी मैडम जी, हमार कलमिये कौन चुराई लिए थे? हे, एक ढुकल से चाबी पे ना, चल आई यार। कहाँ बा? हे बा। अरे, क्या है? का बोलिन मैडम जी? मैं तुमसे प्यार करती हूँ। आहा। इंग्लिश में अनुवाद करके आना है। बड़ा निक निक बोलत हन मैडम जी, फिर से बोलम, सुने ना आए। मैं तुमसे प्यार करती हूँ। वाह, मैडम जी, बड़ा निक लागत है। हाँ, हाँ, मैडम जी। मैडम, का बोली ना आए सुने। फिर से बोले, तेज से बोले, मैडम जी, हमरे सुनात ज्यादा। फिर से बोले, मैडम। हम भी तुमसे प्यार करते हैं। फिर इसको क्या बोलूं? अंधा भी है, बहरा भी है। इनकर माई कहन भैया लिया है, जना पढ़ा लिखाई दे, एक तो आन्हर बहिर दुनू हैं, लेकिन मैडम जी, कैसे पढ़ाया जाएगा? मैडम जी, हमार से छुट्टी होइ गई। हम सब जाए अपने अपने घरे। जा तू अपने घरे। अरे मैडम जी, हमारे साथे आई हैं। अरे अंधा भी है, बहरा भी है, कुछ सुनता है ही नहीं, परेशान करता है। ए, हमार उ विकलांग वालन के छूट रहत है, तू सब 2 घंटा पढ़ब त हम 1 घंटा पढ़ब, जाना? अकेले कहाँ जाबा? तोरे मारे में से चार बात सुनइहैं। अरे हम चला जाबे। अरे हाँ, उठे, उठे। लिया जाओ उनका नाच, उनके माई। अरे, जाओ, इसको पहुँचा कर आओ। अरे, अब आओ। कौनी ओर हमार घरा बाटे? अरे, चलो, यहाँ रह गया। चलो। एक बार आ दे, आ।